अपने बेटवा से शादी कराए तू, जब तोहरे पैसे कमी होइ गए, तो रिचार्ज बढ़ाए दिया और वसूली हमसे सब करते हैं पैसे के। साला, इस रिचार्ज महंगा होइ गया बा, मेहरारू के मोबाइल के रिचार्ज खतम होइ गया, उहो चली करवाई। कमाई धमाई कौड़ी भरे के नाई बिया, रिचार्ज कैसे करवाई, कुछ समझ में ना आवत बा। अंबानी ये मोबाइल रिचार्ज बढ़ाए में पता कौन पैसे कमाए लिए थे, ना और केथो हम ना कमाए पाउते। एक पेट्रोल पंप खोले तब वही हाल बा। का हो, साइकिलिया नहीं ले है का? नहीं यार, पैसे दे खरीदे है। यार, पैसे दे खरीदे तो और नहीं ले तक के बतिया है। अच्छा। एक बात कही हो। कहा? यार, तोरे मोबाइल में रिचार्ज बा? रिचार्ज नाम जिन ले, बता देते ही। कमाए धमाए कौड़ी भर ना, रिचार्ज पूछे था। मेहरारू मोबाइल के रिचार्ज कराए ना पावत ही, हमरे मोबाइल पूछे था। हमारे पूछा था। अच्छा ही बतावा, ताए सिम जियो है कि एयरटेल? मा सिम? हाँ। हमार सिम यार जियो ना है। मान ला जियो वाले महंग करेन ठीक है भैया, ओहे में एयरटेल वाले महंग करेन, जेकर नेटवर्क पकड़ावे बिनु खड़ी पास उठ टावर के नीचे खड़ा होए पड़त है। यार, जियो के रिचार्ज कम करा के एक उपाय बा हमारे पास। कौन जुगाड़ है, बतावा? मुकेश अंबानी के नंबर रखे बाटी हम। कहाँ, कैसे उनसे पकड़ होइगी? असन जब हम दुनो छोट छोट रहे ना, हाँ। तो सतवे पढ़े जात रहे, हमको गोबर में ढकेल दे रहे हैं। अच्छा, तू उनको गोबर में ठेल दे रहे हो, तो इतना आगे चला गए, तू काहे खेती किसानी करते हैं? यार, जे मिले तन सबके सवाल पूछते हैं हमसे। असल में उ बात रही ने, हाँ। जौन मुकेश अंबानी के बाप रहा है, वो पहले से बहुत अमीर रहा, वही खातिर मुकेश अंबानी पेट्रोल के टंकी खोल देहन। और जौन हमार बाप बेचारा रहा, वो किसान रहा, वही खातिर हम अबे अमीर बने के कोशिश करत बाटी। अच्छा, चलो तो ठीक है, पर यार वो पेट्रोल टंकी खोल दे होइए तो तेलवा बह गए होए ना। यार, मतलब हमारा ना समझे, मतलब कि पेट्रोल के पंप खोलेन। यार, वो तो हम कहत ही, पंपिये खोले होई, तेलवा बह गए होए। अच्छा, फालतू बकवास जिन करा। चला ठीक बा, चला मूत का बा। मूत का बा? यार, ओके मुद्दे पावा बोला थे। अरे हाँ यार, वह मुद्दे पावा, मुद्दे पावा। तो ठीक है, चलते हैं मुकेश अंबानी ला फोन लगावा है। फोन? हाँ। लगावा। आप अरे बैठे यार ना। चलो बैठी जाए तब लगावा। तो बात कहिए बढ़िया से उनसे। बैठे। उनका फोन लगा दे अंबानी के लगे। लगावा। हेलो, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। यार अंबानी, तू हूँ, हाँ, बराबर के उमर होइ गया बा, तब का पाए लागी करते हैं? चल ठीक है, कौनो बात ना, ठीक है। कहा था ही अंबानी, यार तू जियो के रिचार्ज इतना कस महंग कर दे है का? तोहरे बेटवा के शादी? हाँ, हाँ, हाँ। पाकिस्तान से लड़की बुलाए रहे नाती खातिर। कितने में? का 75 करोड़ रुपये के? यार अंबानी, तू हूँ हम अपने बेटवा से शादी कराए तू, जब तोहरे पैसे कमी होइ गए तो रिचार्ज बढ़ाए दिया और वसूली हमसे सब करते हैं पैसे के। यार बताए होते हम सब 10,000 ना दे साड़ी पहन के। यार अंबानी, तू पहले का ना बताया हमें? अपने सारे इंडिया में ऐसे ऐसे मनई पर हैं कि 500 रुपये बुक हो जाएंगे, 500 रुपये की, और पूरा दिन रतिये नचिए। ये बताए 17 वाली बुक होते हैं। 17 वाली? हाँ। का तू 17 ना जानते का? अरे यार मुकेश अंबानी, 70 वाली होत ना, अपने इंडिया के मनई बहुत पियते। जब पी लेते ना, ना उनका हगा, ना मूत, ना गोबर, ना हवा, ना पानी, कुछ ना जाना। सारे सब पे चढ़ के नाचत हैं। असल ब्रांड है ने? ब्रांड है, अच्छी ब्रांड है। का? तो चाही? अच्छा, नागिन डांस करे वाली? का तो हमें नागिन डांस करे वाला चाही। हम ना कह पाए। ना के बोले? मंगरू कह लेते। ठीक है अंबानी, ठीक है, ठीक है। हाँ, मिल जाई, मिल जाई, हमारे खिए बांटने देने। ठीक है। कब चाही, कब चाही? ठीक है, जब बताया तब होए। ठीक है, ठीक है। और बता दिया फोन करके। ठीक है, ठीक है, रखा थे, रखा थे। खुश रहा, खुश रहा। का भा बे, का कहत रहन? यार, उहे कहत रहन कि हमें नागिन डांस वाले मनई चाही। हाँ, मंगरू बुक करते हैं। सोचत तो वही मंगरू बुक कर दी हम। चला ठीक बा, उसे भी बता, रिचार्ज वाला बतिया करे। अरे यार, रिचार्ज वाला बतिया तो भुलाएंगे हम तो। जल्दी से करा ना, बिजी हो जाए, कितने जल्दी से उठावा। लगाओ जल्दी से। हाँ, हाँ, अंबानी। कुछ नाहीं भाई यार, हम वही खातिर दुबारा तोरे लगे फोन करे कि जौन तू जियो के रिचार्ज इतना महंग कै दिन बाटे, सिर्फ हमारे रिचार्ज 239 कर दे और बाकी सबके 400 करा, चाहे 500 करा, ठीक है? यार, हमारा नंबर बता दे। हाँ, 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 जैसी बतला बाटे, हमारा नंबर वह है। ठीक है, ठीक है, खुश रहा, खुश रहा। हमारा नंबर ना बता पाया है? हाँ, बताया, मुकेश समय ऐसे सब बतला लेंगे तो उनके इमेज खराब हो गया है। अच्छा। अगर तोका अपन मेहरारू से बतलाए के हो ना, तो हमारे मोबाइल लेके फोन मिला ले है। जा तू मेहरारू से हमारे राती बतला। नहीं यार, इतना खराब ना होई हम। फोन मिला ले, फोन मिला ले। तो हम चलते मंगरू बुक करे, तू यहाँ पर बैठा रहा। जा बुक कर, हमारे साइकिल यार पहुँच ली। पहुँचते ना, जाए मंगरू बुक करी, साथ में जाए बुक लिया के। जा।